बप्पा, रोटी लेबो? कौनो जरूरी ना है हो। हाँ, लइ सकित है, हमरे आटा के बना है। हमरे हिस्सा में आवा है बप्पा ना, हम दे ना सकित। तो यह लड़कन के कौनो दिमाग नहीं समझ में आवत है कि काव करबे हैं। 10 रोज होइ गए सारेन का कहे कि कुछ हमें हाँ नाहीं के जवाब दे दो, लेकिन कौनो बतावे के राजी नाहीं है हमें। देखो, 1 घंटा होइ गए कह के आए हैं कि छत पर चलित है, हुआँ आओ बातचीत करे थे, लेकिन अभी केहू दिखाई नहीं पड़े। का बे बप्पा, का बुलाए रहा? हमार बियाह ठना है, यही खातिर बुलाए ना कि बराती चले के है। बुढ़ौती में सठियाई गयो है? नहीं, हम तो नहीं सठियाना है, लेकिन लागत है तोहरे दुइ भाई सठियाई गयो है। का भवा? का भवा? हाँ। एक बात बताओ ससुरो, कनवा में खूंटा लाग रहा था तोहरन के? ना है बप्पा, साफ। तब 10 रोज होइ गए कहेन कि बताओ, बहिन के बियाह देख आने, दिन ठिकाना धई गए, तो के कितना मदद करबो, कुछ बतायो? तो बप्पा, हम कहाँ मदद करबा जब हमें कहूँ कमाए ना जाए देत? का मदद करबा? हमरे पास जौन 2-4-10 हजार रही, जौन दिया भाई। अच्छा, उतने में बियाह पार होइ जाई ना? तो बप्पा, जब तोहरे लगा कुल रखा रहा था, तब का हो? अब वे कहाँ रहेगी? उनसे हमहू कहे ना, एक चक्कर ऐसे बात चलाए ना कि बप्पा कुछ पैसा मांगत हैं, ठीक है, तो हमें मारी नहीं रहा, लेकिन तुझसे नहीं बताए। काहे नहीं बतायो? काहे नहीं बतायो तू? हम कहन बड़ा है, मार दीन हुई। अच्छा, नहीं, बहुत लायकदार काम किहो। एक बात बताई दी थे। हाँ। अब जे बिटिया के ब्याह करी, जे हमार धन ली, हाँ। सीधा सौ के सीधी एक बात। हाँ। ठीक? और ना ही दोनों जन का घर से बेदखल कर दिया, ये का जाने रहो। तो बप्पा, और कुल काम काज हम करबे, टेंट वेंट के पैसा तू ना दियो, वो के सबके पैसा हम देब, मतलब 50,000 में। नहीं, तोहरे सब कुछ ना करो, अब तोहरन के ऊपर कौनो भरोसा नहीं हमें भैया, हमें अपन रास्ता खुद देखे पड़ी। वनहु आ जाए, इतनी बात करी दुई ठोरी, बस हम अपन रास्ता देखी। तो वहीं नीचे लेटा है, आओ चलो। हम निचवा ना जाबे, जाए के भेज दो, कह दो वहीं बप्पा बैठा है और चला जाओ। अच्छा चलबो, चलो, या देख किचन वाले रूम। वहीं बैठा है? हाँ। ऐसी आवत उनके गोड़ फिरात है। जानत है जहाँ बैठ जात है उठत ना। हाँ, तो हम जानित है कि उठत नाहीं है, यही सब ही ब्याह शादी नाहीं किहन कोई कह कि देखी के कितने पानी में हो। आओ, आओ, चलो वहीं आओ। चलो, गर्ज तो हमार है, हम तो चलबे करबे। आओ। अरे प्रभु, एक तो ये जीना उतरत उतरत गोड़ वैसे पिराए लागत है। जय राम बप्पा। हरामी साले, एक बात बताओ, तोका छत पर गोहराए ना? हाँ, गोहराए रहा तो का? तो ई जरूरी कमवा है कि जौन हम गोहराए ना, वो जरूरी काम है? एक एक वोट इंपॉर्टेंट है हमरे लिए, ठीक है? यहाँ वोट बनाई थे बैठ कर। वोट? और का? किस वोट में? नमस्कार, प्रधानी लड़ी थे काका, वोटवा हमें ही दियो। साले नहीं के, तू कब से चुनाव लड़े लागे? कब से चुनाव लड़े लागे? जब से सोचेन तब से। नहीं, तू चुनाव लड़ो भैया, तू कुछ लड़े का? हमें का लड़े थे बप्पा, कुछ ना लड़े। उन्हें बीडीसी लड़वाई दिया। हाँ, तो तोहरे दू जने लड़ो और लड़ाओ। अब हमहू चली थे लड़े। नहीं बप्पा, वो काम ना, बिल्कुल ना। नहीं, एक बात बताओ। का? बिटिया के बियाह ठान दिया ना, तुम्हें सबका कोनो टेंशन नहीं है? के करी? टेंशन हमें काहे के रही भाई, जब हमें पैसा देना है। अच्छा, अच्छा, सुनियो। तो बप्पा एक काम करो ना, वह जौन बतावत रहो, वह कह डालो आप। का कह डालो? अब हम बताई थे, वह का बताई है? हाँ, बताओ। जितना देखो जर जमीन घर द्वार है, सब फलाने के नाव है। हाँ, हाँ, तो हमरे नाव ट्रांसफर होई तोहरे जाए के बाद। वो ओका तो हम जानी थे। हाँ, तो बच्चा, वो दिन आवे ना दिया भाई ना। काहे, काहे ना आवे? काहे? वैसे पहले तोहरे दू जन का बेदखल कर दिए और जितना जर जमीन है बेच के आराम से बिटिया का ब्याह करब और जौन बची ओका अपने खाता में जमा करके आराम से करब सोई। बौढ़ा दिखाई दे का बप्पा? नहीं, तुम्हें चूतिया दिखाई दे का रे? ओकरा में अइबे ना करी। एक दिन कहूँ ऐसे तकिया धरे ना, बस कहानी खत्म। हाँ, तो भैया, ओकरे पहले हम जीवन बीमा किहा, तोहार फाट जाई। ठीक है, तो भाई जानते नहीं हो रहा है। सब दिमाग से काम। का बोला? जौन होशियारी में है ना, समझाए के उपाय देके। ठीक है? हम तो कहते बप्पा ना कि बांट दे। तो कहा तो नहीं, हम वही करे जाई थे। तो बांट दे, लेकिन दो ये हिस्सा लागे ना। वो तो जे हिस्सा लागी, पर हम सोची थे तब बताई थे कहीं। ए, 5 किलो वाला बाट हम लिए भैया। हाँ, तो 5 किलो वाला नहीं तो है, 6 किलो वाला बांट दिए। कौन चीज की बाट के बात करत हो? अब तू ना जानो, तू चुनावी लड़े जात हो ना, तुम्हें बहुत ज्यादा ज्ञान है ना? हाँ तो? हाँ, तो तू चुनाव लड़ो और प्रधान हो जाओ ना, उहे रोडे कुर्सी लगाए के चुनाव और प्रधानी खेलो अपन। अरे, घर कुरिया ना है हमरे पास। घर कुरिया? तो? अबहीं तक रहा, अब्बे संझा भर ना रह जाई। ई का है? बस ऐसे ना रह जाई, तू जाने रहो। अरे। अब आओ ना। हाँ। तोहे तो कुछ भले समझत रहे, ठीक है, लेकिन तुहू नालायक है। काहे बप्पा? तुहू का रोडे लायक तब जब दिए बाबू। ई कौन बात? यह बात। ना बप्पा, यस ना करो, हम तो तोहरे लगे। ना, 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 ऐसा तो हो नहीं सकत। हम बिल्कुल अब तोहरे दू जन का शकल नहीं देखा चाहिए। तो ना देखो, पीछे देखो। हाँ, अब पीछे तो देखें बच्चा, तब बड़ा की है, ठीक है? ये तो कुल हम कहानी ना बताओ, जाओ तू भैया अपन गाँव में यहाँ अपन ग्राम सभा देखो, ठीक है? और हम अपन यहाँ घर देखित है, लेकिन और ये बिटिया का इज्जत देखत। ये वोट से हार जीत होत है, तू वोट जरूर दियो हमें। हम वोट नाई भैया, तुम्हें ऐसा ऐसा चीज देबे कि तू अपने जिंदगी भर पछताबो। हाँ, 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 सही है, सही है। पछताबे, कौनो चीज में पछताबे हम? हरामी साले, हरदम लंठई सूझत है तुम्हें। अरे तू एक वोट रखे रहे हो यार, तुमसे मंगबे ना करब। ये का समझा जो सारे कहीं है, हम ठीक है? समझा दिए, हमार बंटवारा हो जाए तो पटीदार हो तो हम का समझाए? हाँ, तो होई जाई, अभी भवन आई है, अभी कह दू 1 घंटा तक का मोहलत है, समझ जाए। हम ना बताओ जब पापा हमें मारी तब। तो ठीक है। जो तुमने मारे पापा, उतना हमने मार के पूरा। हाँ, तो ठीक है, तू डरात हो, डरात रहो, ठीक है। अब देखो, संझा भर तोहरे दोनों जन का हम रोडे पर ना ले आई तो कहो। अरे, हमरे बारे में तो सोचो। हाँ, सोचित, सोचित। कहाँ जात हो बहिनी? खाना बना के धई दिया ना बप्पा। अरे, हमसे पूछो को जबान। तो रोज बनावत रहे, नाई पूछ रहे, तो आज पूछे वाली कौन बात है? आज बहुत बड़ी गलती कर डारी बनाई के। अब बताओ, हमें खनो बांटे की? बांटे के परी का? हाँ, आज हम बिना बांटे दम देब नाई। होई का हो गवा? होई ई कहे, तोहार बताओ, ब्याहे के दिन धई दिया ना, तोरे अक्को भाइन का कोनो टेंशन है? अब एका कुल हम नाई जानित बप्पा। वह कहा थे बड़कनू, हम नाई जानित, हम एको रुपया नाई लगावे के। बाबूलाल कहा थे, हम नाई जानित, हम खाली टेंट के देख लेबे बस। तो अब हमहू अपन रास्ता देख लेबे, अब इन्हें सबका बांट के अंते करी, जौन कुछ होई जर जमीन बेच के हम ओका तोहार ब्याह करब। तोरे लोग जानो बप्पा, में हम का बताई। चलो ठीक है, बनाए डालू, ठीक है, अब आज खानो बाटी। अरे खाए लिए जो भाई हुए। कुछ ना, ये हम जाई था, तो जे सोचो बस करो। होई कुल खाना हमार। का हो भैया? खाना ना बनेगा? बनेगा खाना। लाओ निकालो, खाए ले, बड़ी भूख लाग है। हाँ ठीक है, खाई लियो। चलो वो हरिया ना है। ए, कहाँ है? कहाँ है? का कहत रहे? खाना मांगत हिन बप्पा। तू उसे का कहन रहा कि खाना कोई न दिहो, आज खाना बटी, खाना कोई न पइबो। बहिनी, खाना लाओ तो। ये एक बाजी इन्हें बताई थे, तू फिर से बताई दी थे। का? खाना ही कोई न पइबो, खाना आज बटी। ठीक? खाना बटी। अब कुछ नहीं, अब हम जौन मेर बताई थे वही मेर हुई। अरे खाए ली तब बाटो बप्पा, परेशान। काव खाए लो, काव खाए लो, जहर खड़ा हो जाओ चुपचाप। हाँ बप्पा, जौन मेर कहो वैसे ठीक। जहर खड़ा हो जाओ। खा ले दियो बप्पा, तू भूखान। मार जाबो, तू मार जाबो, एका बताए दी थे, अगर ज्यादा हमसे बदतमीजी कोई की हो तो। तब बहरे लेके आओ बहिनी, खाना लेके आओ। लेके आओ। चलो, हाँ, चलो। हम ले चलिए तो। हाँ, उठवाई लो, उठवाई लो। वो ले लियो, रोटिया। आओ, धरो, धरो, यहीं धरो। धरो, तुम धरो। अरे हे महाराज, ये चप्पल उतारो, खाना होए, ठीक है? थरिया वाला है भैया। ला बहिनी, लाओ खाई, निकाल। काव निकालो, काव निकालो, काव बैठे, काव बैठे हो? अरे अखिया तो देखा करो बप्पा। खाना निकालो और काम निकालो यार। मार दे, मर मर जाबो एक एक जने। अब वही अखिया फोड़ दे, बहुत शादी ब्याह ना हो। सुनो, जवन चीज हमें बाजी जेका दे दे, वो वहाँ केहू का तकलीफ ना होए चाहे, का बताए दी से। मतलब दोबारा नहीं बटबो, हमें नहीं पसंद रही तो? कुछ नहीं, जौन हमें बाजी बांट दे, जौन जेकरे हिस्सा में गवा हो, जेकरे जेकरे हिस्सा में गवा। तो तू हमरे हिस्सा में देखो। अरे, भैंसी के लेटरिन बाथरूम क्या साफ करी? हम नौकर राख लेब, इतना जमीन जायदाद है, सब बेच देब, तोहरन के कोनो काम नहीं है। तो बिटिया देखो, हमार रोटी है ना? हाँ। यह तो, एमा भात है? नाहीं, ओमे दाल। दाल हम खाब। रोटी के महान है? रोटी यह बा। भात के महान है? एम्मे है। ओहो, बर्तन भी देना पड़ेगा इसको। यह पकड़, एक बर्तन तोहार, एक बर्तन हमार, जौन तोहरे दू जने हमरे साथ में रहब, हमरे के दो हिस्सा लागी। ठीक है। अब निकालो, अब खावा जाए। काव निकारी, काव निकारी? खाओ, अब वो है अपन अपन सबे खाओ, चाहे भुइमा धइ के खाओ, चाहे पतरी धइ के खाओ, हमसे मतलब नहीं। तो दलिया तो दियो यार। ये कवन दलिया, कवन दलिया दी हो? तो खाई, भतवे खाई। भात खाओ, नहीं नून ले आओ, नहीं जाओ बाजारी में से मटर खरीद लाओ। तो ई हमरे रोटी खाली हमरे हिस्सा में आओ। एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार। तो हम बहिनी में रहबे ना। कोई कोई में ना रहबो, बिटिया हमरे में रही। हटो, ओकर बियाह शादी हम ना करे का, तुम्हें सबका नहीं। चलो, तू किनारे घुसको। तू का नहीं? रोटी खा। हे भाई, का? निकारो, खावा जाए। हाँ, हाँ, खा, खा। ये महान का है? खा। खा बप्पा, खा। ये महान सब्जी, ये महान दाल। अरे महान भात, भात दिया अपना। हमें नाहीं चाहे, तो हमरे टुकड़ा पलत, हम तोहरे टुकड़ा पर नाहीं हो। हम और रोटी ना दे बप्पा। जरूरी नाहीं, हमें नाहीं चाहे। जाए दूसर बना ली बप्पा। नाहीं, कुछ नहीं। रसनों में बटी। सब बाँटब, सब बाँटब, लेकिन घर ना बाँटब। घर तोहरे का बेदखल करे के हमें। पैसा लगाए बप्पा घर में। कितना रुपया लगाए, कितना रुपया लगाए हो? जाए दे, उन्हें कहूँ पर दलिया और सब्जियाँ सब पलट लिया जाए, बैठा रहा। एक बात बताई? का बप्पा? यहीं बैठी रहो, तनिको नजर न फेरो, नहीं बड़े हरामी हैं सारे, तुरंते उठाए ले। हाँ, ठीक है। ना खाबे, ना आज खाए दिए बस। बप्पा, रोटी लेबो? कौनो जरूरी ना है हो। हाँ, लइ सकित है, हमरे आटा के बना है। हमरे हिस्सा में आवा है बप्पा ना, हम दे ना सकित। अब वही हिस्सा ना फिस्सा। हेलो। अपने कहे हो एक चक्कर जेका जौन दे दिहन, उ नहीं को रहा। हाँ, तो नहीं चाहिए हो, धमकी ना दियो। लाओ भात लाओ। ए, छोड़ो, भात लाओ, दाल दियो तो भात दिया। ई तो ना हो पाई। नहीं तो है ना। हाँ, तो जाओ ले लो। जाओ हाथ बढ़ाओ तो हाथ काट दियो। तो मतलब खाना ना खावा दे बप्पा? ना खाओ, भूखन मरो। तो पियो, दाल पियो, दाल पियो। हाँ, हाँ, तो तोहरे ली लो, रोटी ली लो, तू दाल पियो। लाओ, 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 लाओ। ला बहिनी, अपने समय की सब्जी दे दे थोड़ी। हाथ तूर दे। का तूर देबो, ओकरे हिस्सा में पड़ा है, अगर मेरे सब कदी तो तू कुछ ना बोल सकता। केकरे हिस्सा में? हमरे हिस्सा। हमरे दोनों मिला छोट है ना। ब्याह करबो ओकर? केकर? एकर ब्याह करबो? बोल, ब्याह करबो? तुमसे पैसा ना है। तब मारो ऐसे। अरे यार, खाए के ब्याह कइके तो। तो तोहरे लोग कमाए कमाए का करत हो? दिमाग खराब करे हो। ये अपने मेहरारू के बैंक बैलेंस करत। होए वाली। अब सुनो, कुल छोड़ो। हे बप्पा। यही हम ऐलान किया थे, सुनो। हट जा बप्पा, हमरे उल्टी होए वाला। मार दे, मार दे। लाओ रोटी हमरे खाई। ई का हो? इतना आसानी ना दे बप्पा। यह देख लो, चूटी चढ़त ही। ये कई सारे भतवा बढ़ा बिटिया, एक बात बताए दी है। हे। ये तो अब्बा ले जाओ किचन में धई के और ताला मार दे, इन्हें सबका बहरे की हो। काल कलौटी खेला जाए। सुनो बिटिया, का बप्पा? नल अगर ये सब छुए गए, हाँ। तो छुए ना दिहो, हैंडल खोल एका सारे दे दिहो, हाँ। और मशीन खोल एका दे दिहो। अब कहबो हमरे सब पानी कैसे पीबे? हाँ, कैसे? मोटर लाग है, हमरे सब पीबे पानी। हम भैया गोड़ ओड़ धइली खाना का खाए जाए। जय हो न देव। ये का? ये का प्रणाम करो? ना उठो भाई, ना उठो। अरे बप्पा, हथवा लाग गवा तब का करी? कैसे लाग गवा? जब बट गए तो बट गए, एकरे मतलब हाथ यहाँ ना आवे चाहिए। जय हो न देवता, जय हो। या एका कहियो, एका। एका कहियो, एका कहियो। देख बाबू ललवा, दिमाग ना खराब किहे हमार। तनी बार छुई गया बप्पा। ए बेटी, हमें एक ठो जरूरी काम है, हम जाइत है, अब्बे आइत है। हाँ, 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 जा बप्पा, जा। ना, नाहीं जा, तोहरे बड़े हरामी हो, केक तो ऊपर पलझुआ ले। वैसे कौन जरूरी काम रहा? है। कौन जरूरी काम रहा? बस। जात है। हगासा रहे। मार दे, मुँह हाथ फूट जाई साले का, बताई दी थे, ज्यादा दिमाग चाटे तो। पेट खराब रहना इनके 2 रोज से। एका हम देख ली कितना भात है। अब ले ले हैं। चूतिया हो का? साले हमार हुए भाई, हमार हुए, हम छुई सकित है। अपने कहे उन्हें जोन बाँट दिन ओका दोबारा ये, यहाँ। हाँ, नाहीं हुई, नाहीं हुई। ए बिटिया, ऐसन करो, खाना अंदर दे के पैक करो, ताला मार दो, सबका हटाओ। बैठो, हमरे कब तक ना आवे दे। छुए दे बप्पा, वही लागत है। अरे बप्पा, ये हमें ना जानत रहे, इतना निर्दयी हो यार तू। अच्छा है बप्पा, हमरे लड़का नहीं था। दियो। बप्पा, चलो शर्त लगाओ, जे जीत जाए, जे दाल भात और रोटी सब खाई। लगाओ। पहलवानी में जाओ बप्पा। हाँ? पहलवानी। तू पहलवानी लड़े लायक हो? हाथ लड़ावा दे बप्पा। हाथ लड़े को यक्का ठोरे में है, जोर से फेचकुर निकल जाई तोहरे। अच्छा, पटकी पटका जाए बप्पा ना। नाहीं बप्पा, पुरनिया हड्डी उड्डी टूट जाई तो नुकसान अपन। एका समझाए दे, समझाए दे, एका सारे समझाए दे। वही तो समझाए थे यार कि नुकसान हो जाई। हम इन्हें लड़ाए दे बप्पा ना। हाँ, तोहरे दू जने लड़ जाओ। नहीं, लेकिन एक ठो शर्त है जे बप्पा। जीतबो, हाँ। जे जीतबो, ठीक है, जेका तो खाना तो सब्जी तो न देब। हाँ, और दाल? और जे हार जाए, जेका दाल न देब। ये नाइंसाफी। हम लड़बे नहीं कर पाए। ना लड़ सकी। हम ले चलो, चाहे साँड़े से लड़ाए दे बप्पा ना, लेकिन खनवा दे दे, भूख बहुत तेज लाग। कुछ नहीं, अपन बियाह शादी कर लो, अपने मेहरारू खाते बना बना पाइबो, खाबो, हम नहीं जाने भैया। अंताक्षरी खेल लो। हाँ, चलो बप्पा, अंताक्षरी। हमरे इतना टाइम नहीं, हमरो भूख लागे सारे, कहूँ जाबो कि ना जाबो? हमें खाए दियो। तब जाओ बप्पा, तू जाबो। नहीं, हम तो ना जाबो, तब तोहरे पे जाए को तो जाओ। तो खाओ अपन। तो हम तो खाबे करब यार, तोहरे आश्रित बैठा हम। ले ले यार, सब्जियाँ नाहीं रिसेनी है बप्पा। हाँ, एक बात बताओ, साफ साफ बताए दो, आखिरी चक्कर पूछित है। का बप्पा? ये बताओ, बिटिया के ब्याह में पैसा लगइबो तोरे दोनों जने कि ना लगइबो? हमरे ना है बप्पा। तोरे नाहीं है? उठाओ, उठाओ का। अब सब्जी लेबे? तो बताओ। हमरे है लेकिन दे ना पाई। दे ना पाइबो? उठाओ। ये का हो? उठाओ साथे, उठाओ। और सुनो, पल्ला देखो है? बहरे निकसो। पल्ला ले जाए के? बहरे निकसो। तुहू निकसो, तुहू निकसो। फिर सारे। ए बिटिया, उठाओ, किचन में चलो। देखो, कहें तो रहे कुल आँखी में से काजर निकाल लिया था, एक बर्तन के नुकसान कराई दी हो। तो हम का करी बप्पा? तुहू है नाई दे दिए। अगर किचन में हलई दिहो तो तोहार गोड़ तोड़ देबो, भगाई देबे घर से अपने, एका बताई दी थे तो का हम। एका ले जाओ धरो और खाना फिर से बनाओ, हम भूखन रहबे इनके सबके चलते सारे इनके। जाए तो बनाए ली। हम जाए थे गहकी हेरे जमीनी के। ठीक है। खत्म।